लाल दुपट्टा उड़ गया मेरी हवा के झोंके से, तुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। पता ना कहाँ ससुर चला गया है, कुछ समझ में ना आवता हमरे। अरे, ए, हाँ बाबू। ससुर, टंकी में पानी जाता है और बिल तोहर बाप देइहैं का? अरे बाबू, कबड्डी बाबू होत रही, वहीं चला गए बाबू, खेलत रहे। आज स्कूल से छुट्टी है तो तू मोटर चालू करके जौन बा घूमत है। अरे बाबू, इतना काहे गुस्सात है यार? टंकिया बाबू फूट गई बा, ओका बनवा दिया, जौन है सब टेप लगा लगा के काम चलावत है यार। अरे ठीक है, समय आवे दिया, वो करा दिया भाई। और कोयर भूसा सब भैंसी वैंसी चला दिया। चला ठीक है बाबू। और कोयर वोयर काट दिया, हम जाते हैं खेते, ठीक है? बहुत तेज भूख लगा बाबू, जाई खाना खाई। हाँ, खाना वाना खा लिया। चला ठीक है बाबू। ओकरे बाद इतना काम करके, ओकरे बाद बैठिया फिर बाबू, हम तू जा, अब हम सगरो काम करके रेडी करे रहब जब लेके बात। अब सब रेडी चाही। ठीक है बाबू, ठीक है बाबू, जात ही बाबू। हम जात ही। ठीक है बाबू, जात है बाबू, अब सगरो काम जब चाहे वैसे कह देबे। और चाचा, जय राम। जय राम। और बढ़िया बा चाचा? हाँ, ठीक है, का हाल ये है? बढ़िया बा चाचा। कैसे निकला हो? बस वैसे घूमत आ रहा था। अच्छा, घूमत आ रहा निकला है? हाँ। हम जात रहन घाटी का है। और भगत कहाँ बाटे? भगत घरा है। अच्छा। बेटवा के हमारे दोस्त हुआ तू। हाँ चाचा। ठीक है? हाँ। जौन गलत लक्षण उठाए, हाँ चाचा। तो का आए के हमें डेली बतावा करे, ठीक है? अच्छा चाचा। और जौन कुछ मान लिया तुमसे बताइए, ओका आए के हमसे डेली बताऊबा, हाँ। तो हम डेली तुम्हें 100 रुपया डेली दिया करब, ठीक है? ठीक है, ठीक। संझा के। हाँ। लेकिन ये बात तो जरूर वैसे ना बताया ठीक। कि हमारे बाबू इतना सिखाए हैं उनका, ठीक है? ठीक बात है। लेकिन तू हमसे आके चुपके से बता दिया करे, ठीक है? ठीक बात है। कौनो गलती देखा तो बतौबा, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक। हम जाते घास, ठीक है? ठीक बा, ठीक बा। चलिए, रौना दादा, चलिए। भगत भैया, ए भगत, भगतवा, ओ। हाँ भैया चितरंजन। और जय राम। जय राम भैया, जय राम। बढ़िया है। भैया सब बढ़िया है भैया। और ठीक है? हाँ, सब बढ़िया भाई। चला भैया। थोड़ा चलते हैं हमरा सथवा। जा भैया, धीरे धीरे भैया, टंकी में पानी खोल देहन भाई। हाँ। और भैया जौन है टंकिया पानी आता ही गवा सगर। हाँ। अब भैया हमरे बाबू भैया बल भाई मरबो करिन भाई, खानो पीना भैया हराम कई दिन भाई। हाँ। बहुत हैरानी है भाई, जान लिया। तब आओ चली जाओ ना, थोड़ा काम रहा। चल के। तो चला घूम टहर आवा जाए। आओ चलिए यार। चला ठीक है, जिंदगी बनी है, घूमे चाहे घूमा चाहे। तो? कोनो दिक्कत नहीं, ठीक है? ठीक है। चला ठीक है, फिर चला। देखा जाए। तो? चल। कोनो दिक्कत नहीं। अरे भैया मतल्लू। हाँ भैया। अरे भैया, सनखू भैया, ओ सनखू, बैठा यार, तोहरे घरे जात है यार। बैठा, बैठा, बैठा। बैठा भैया। बैठा यार, चला। आराम से बैठा यार। अरे, हाँ, चला। चितरंजन भैया, हाँ। भैया कहाँ ले आया भैया? बस यहीं बैठा था सब। अच्छा। हाँ। चलो ठीक है भैया, बैठा। बैठा। ठीक। आवत भैया लेके सामान। अरे भैया, कवन चीज लावे जाते हैं भैया? ले आई सामान ना। जौन यहाँ हुआ बा। कवन ये सामान है कि हमें पता ही ना चलता है भैया, तू लावे जाते। अब्बे लेके आओ तो देख लिया। चला ठीक है, जा, चला जा। लेकिन भैया जल्दी आया। जल्दी आया। ठीक बा, हम अब जल्दी ना आवत भैया। बड़ी जल्दी आया भैया। हाँ, हाँ यार, बस ऐसा रहा। और ना भैया, ए, घुमाओ यार। भैया, घुमाओ यार, मोड़। जा राजू, नहीं के जरवाई ना आला का यार? उठा के भैया। हमें लागत है यार, माथे वाथे पी के आवत है भाई। अरे यार, तू ले जाएगा। भैया, वजन ना भैया। ए भैया, बस, बस। चला भैया। हम आए गए तुरंत। कितने भैया? हाँ। थोड़ा जल्दी। भगत भैया, बैठा तो। नवन जल्दी आवत है। बैठा। का बताई भैया, बहुत घास होइ गया है। ए चाचा, ए चाचा, चाचा, वो जौन बतिया बताए रहा है, जौन पैसवा दिए का, वो देबा? पैसवा देबे करे, बतिया का है? बतिया मिली भाई। कौन बतिया है? पैसवा दिया, हम बताई। जा यार। पैसा दिया हमें बस। लिया। हुआँ वो बैठा गुटखा खात बा। गुटखा खात है? और का? तो चला देखी थी अब्बे हम। ओ। कौने कहाँ बैठा है? वही वो का कहत है, जहाँ वो बा, जहाँ बैठे वाला बा, कि बना बा। चाहे कुटिया पे? हाँ, नहीं, नहीं। वो पेड़वा बा, और बैठे वाला बना बा। अच्छा, अच्छा, चौकटरवा जौन बना है। हाँ, हाँ, चौकटरवा पे। चला ठीक है, हम चलते हैं। और का? आ गया भैया। आ गया चितरंजन भैया। आओ। ले आन भैया। का भैया? अरे क्या यार, इका लेके आवा है यार? गुटखा लावा है और का? अरे यार, इका हमार बाबू जनिहैं, मरबो करिहैं, मार देइहैं हमें भैया। क्यों ना मारिहैं, बताओ, ता तोरे बाबू बैठा। चला ठीक है, जितना मेहनत से लावा बनाओ यार। ठीक है वाला है यार। दुकान भगवती आई। गुटखा, तुम्हें भाई पता ना। ए भैया। अरे यार, चाचा बोलिए। ए भैया, बड़ा मेहनत से लावा है, ना से यार, खा लिया जाए। हाँ भाई, हमें खा ला भैया। लिया, खा ले। ए भैया, हमार हम ना करे भैया। ना, ठीक है, हम खा लेब। जल्दी बनाओ यार। चितरंजन भैया, हाँ, हाँ। आज यार गुटखा खवा देते, मजा आएगी। पूरा अपन मजा आ गई। अरे यार, ठीक है, कोनो बात नहीं, मजा आएगी लेकिन खाने में। ये सुपारी भैया हम लोग दे दे तो। अरे भैया लिया। अरे बाबू, अरे बाबू, कहाँ तू चला आया? यह गुटखा खाता है यहाँ तू, हैं? अरे बाबू, के बताई बाबू तुमका? यह ससुर खाए। अरे बाबू, मारा ना बाबू, मारा ना बाबू, मारा, मारा ना। ये खाए के बाद? अरे बाबू, मारा ना। हैं? भाग घरे, भाग। भाग घरे, भाग। अरे। बाबू, घर आ जाई। घर आ जा रहे हैं, बस हम आवत भी आई के। बाबू, घर आ जाई। बाबू, घर आ जाई, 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 फिर खोल दी। अरे काम कर रहे हैं, और तुम्हारा गिराए के बच होता तो। तो ठीक है बाबू, जा फिर टंकिया खोल के पनिया फिर भर के हम गुटखा खाता है सबके साथ में बैठ के। ठीक है बाबू, जा। ये पैसा काम न करे, कहा था तुमका है। हम चला गए घास काटे। और घरे कहन जौन बा कोयर का चला जा है, ओकरे बाद कोयर काट ले है। बताई तो आज इनके सबके चक्कर में बाबू बोल रहे मर भैया, बाबू मारे खूब का भैया? भैया बहुत मारिन भैया आज हमें। हाँ। हाँ भैया, गुटखा खवा जा भैया, जो बना है। तो गुटखा दोस्ती में है तो गुटखा हो। लेकिन भैया दोस्ती न गद्दारी ना करा भैया। गद्दारी ना करे भैया। चला ठीक है, जौन करे ठीक है, लेकिन जा फिर केना बर्फी भैया दुकाने खा, लेकिन हाँ भैया, खवाओ। कहूँ ना जा यार। कहूँ ना जा यार। चला ठीक है भैया, तो भैया अपने घरे जा, हम जाती कहीं सतीश मिले। सतीश मिले? हाँ भैया, जा अपने घरे भैया, हम जाती। का बा यार? ई सेटिंग का बा? अब भाई भैया, तो सब न जाना भैया, अब जान जाबा। चला, चला भैया। का बताई भैया, एकदम परेशान होइ गए है बेटवा से यार। कुछ समझ में हमरे आवत ना है ना, ना पढ़े में बात है, ना लिखे में है, ना कौनो काम करे का है, सारे के बताए रहे। चाचा, चाचा, ए, चाचा, ए। अरे, क्या यार? हमें 100 रुपया दिया चाचा। क्या यार, एकदम मारा था, हमें गिरा दिया था यार। 100 रुपया दिया। कथी के दाम भैया? वो जौन है लड़की से मिलेगा बाटे, तोहार बेटौना। क्या यार, लिया 100 रुपया, कौने कहाँ बाटे? हाँ। कौने कहाँ है? ए बाबा कुटिया ओकरिया गा है। बाबा कुटी कोरिया? और का? आज उनको हम काट ही डालब। हाँ। फिर जाए दिया, देखा, हम देखत हई। जानू? तोहरी का हम फूल लावा है, और तोहका हम दे इम्तिहा प्यार करी तुमसे। हाँ, अब 4 महीने से हम तुमसे मिला ना है ना, तो ये तू जानू गाना वाना सुनाए, तू मजा आ जाता है। गाना तू सुनाओ। लाल दुपट्टा उड़ गया मेरी हवा के झोंके से, तुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। वाह जानू, अब मजा आई गए। ये करेजा का वाई करता है। शाबाशी दिया थे जानू। हाँ, और जानू, तोहरी पास तो मोबाइल लावा है, 70,000 का है। अच्छा, वाह, गला यार, कोराई लइया, भैया, ना है। तू कराए लइया का हुआ, हमनी का जनबे ना करी तू। कोराई लइया ना जानतिया? नाही जानू, हम कराए लइया ना है जानू। बताओ करे, आवा हाँ हमारे लगी। आवर हम जानू, तुमसे प्यार करे जानू। अच्छा। हाँ, बहुत दिन होइगा मिली ना, 4 महीना होइगा। लिया मोबाइलिया जानू, धै लिया। मोबाइलिया ठीक हमहू चाही भैया। तोहका तोहरी का नाम भैया मोबाइलिया। मोबाइलिया ठीक हमहू चाही भैया। भाई, अपने भाई, अरे बाबू, ठीक है बाबू। अरे, तू कहाँ से चला आया? वका ससुर का हम। अरे बाबू, मारे ना, मारे ना बाबू। मोबाइल लेता है। भाई, मारे ना, मारे ना। हमारे ससुर खरीद के जीवन भर में कुछ ना दीन। उनका मोबाइल जो 70,000 का फोन दे हैं, घरे खाए के ना रहे से अभी तक। उनका जानू जानू कह के कह रहा था, जानू तो ही था 70,000 फोन लाए हैं, जानू मैं क्या करें भैया ना लाया है। हाथ, गोड़ हाथ टूट जा रहा बाजी। बाबू, एक बात बाबू, नहीं मारे ना। बताओ। बाबू, बताओ, बतिया के तुमका बतावत है? तोहार दोस्त चितरंजन। अच्छा, चितरंजन बतावत है, जौन मिला रहे तुमका? हाँ, उनका 100 रुपया दियत रहे डेली, तब बतावत रहे। अच्छा, घूसो लेत रहे तुमसे, है? ठीक है। चला ठीक है, दोस्ती में गद्दारी करे है। तुम्हें हम काट जा रहा। चला ठीक है बाबू। ठीक है। चला ठीक है बाबू, हम देख लेंगे। तुम्हारे पढ़ाई लिखाई का तनी रुपया फूंक दिया था हम। और गाँव देश में हमें काव कहे मनई। बड़ा मारी है भाई। का भैया भगत? हाँ, चितरंजन। हाँ। बताओ, तुम्हारे बाप से घूस लेत रहा है? के कहत रहा? और सगरो बात जो ना बतावत रहा, जहाँ जहाँ हम जात रहा, सगरो उल्टा सीधा काम करे, सगरो बतावत रहा। का तो भवा भैया? ई दोस्ती के नाम पे कलंक है आप। हाँ, तुमका बड़ भाई मारब। अरे भाई, साले नहीं के। बताओ जो ना, ये दोस्त हुए, दोस्ती के नाम कलंक एकदम बाटे। ये सब दोस्त हमें ना चाहिए। जा।